4 महीने होइ गए, लेकिन सरवा बढ़े के नामै न लेत बा, चट फर के जौन है। बड़ी खुश लागत है रे। हाँ? हाँ। बड़ी खुश लागत है, का बात है? बिल्कुल है। ये, ये, ये। ढिंक चिक, ढिंक चिक, ढिंक चिक, ढिंक। ढिंक चिक, ढिंक चिक, ढिंक चिक, ढिंक। का बात या? कक्का बाबू आवत हैं। हाँ? हाँ। अरे नाचा। काहे रुक गया? अरे तोहार जवन हम नौटंकी देख के ना का बताई। करे हम तो कहे जौन प्रधानमंत्री आवत हन त कूद रही है। प्रधानमंत्री आवत हन, हाँ? बाबू आवत हन, कक्का आवत हन। कक्का या बाबू आवत हन। तो काहे तोरे शौक लग गई? अरे शौक न लग जाए, छुछमा छरन के नाम सुन के। अच्छा। हाँ? आए कूदे लाग जौन साथ साथ हम सोचे कौनो खुशी वाली बात बाटे। और का खुशी वाली तो बात बटबे की है। अरे? नाचा फिर से। अरे? नाचा। अरे? अरे कक्का बाबू आवत हन। कक्का बाबू ना आवत हन, नंबर 1 का ललचाहा आवत हन। बकलोल। ई का कहा था? कक्का बाबू आवत हन। और का कही? का कही? कुदक्का मारत हउ, हम तो कही जौन है कौनो खुशखबरी आई है। खुशखबरी था, ये बाबू ना आवत हन और कक्का आवत हन। अरे बाबू कक्का तहार खुशखबरी है, दुख खबरी है। खुशखबरी है। आ सुन ना, तू जा का नाम से मसाला, गरम मसाला लेके आवा। गरम मसाला? का हो गरम मसाला? बाबू कह रहे हैं ना, पनीर के सब्जी बनाए के रखो बिटिया, हाँ? खावे तो। हम जानत रहे, हम जानत रहे, जब तू कहू बाबू कक्का आवत है ना, तब हम जान के बस करा। जीभ लटक गई होए, लबलबाई चालू कर दिए होए, ऐसे पनीर खाए के मन कर दिए होए, आई है जौन हो गए। चला, ढेर तबई कहे ना, तबई कहे ललचाहा है। चला, अच्छा, चला, लेके आओ मसाला, चला। चला, चला, अब आ जाई कि नहीं? अच्छा, ये बताओ, कक्का बाबू तोर जौन है, कभो पनीर उनीर ना देखे का आँखी? हैं? घरा अपने खाना ना खाते? अब देखा, ढेर बोलत है, जाना कि नहीं? का ढेर बोलत है? आवत है ना, अपने बिटिया से मिले तो का लागत और पनीर खाए आवत है। बिटिया से मिले आवत है तो साल भरे में एक दैया, एक महीना में एक दैया, हफ्ता में तीन दैया के आवत बिटिया से मिले रे? तो दूर बियाह करे होता ना, उते नजदीक यहाँ चला आवत है। अरे मिले आवतन तो ठीक है, यहाँ ताक बाजे बिटिया। तई पनीरिया बनाए दू, मसाला तनी बढ़ाए दू, नमकवा तनी कम कर दे। होटल बनाए हन काई? हैं? चल, अच्छा, ढेर बोला जिन, चल, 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 अच्छा। चल, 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 अरे, चल, अरे, आवा, आवा। कैसन त जल्दियान हमार कूदत है? कहा थे जा जल्दी से बाजारे, मसाला लेके आओ, जा। ज्यादा कूद जिन, नहीं अगल बगल वाले देखेंगे तो कहीं जौन हो कैसे लागत है, कहने बाबू कक्का के देखा ही नहीं बे, मार कूद रही बे। अगल बगल हमसे मतलब ना, जा तू पहले मसाला लेके आओ, पनीर बनो, बाबू फोन कर कह रहे हैं, बिटिया पनीर बनाई धरे हम हो। जानते हैं, जब तू बताऊ ना हमार बाबू आवत हैं, तबे हम जान के रहे का आवत हन, बस खाली जीभ उनका निकरी बा चार हाथ है के जीभ से पानी गिरा। अच्छा, तो जा, पनीर ही बने। जा, जा, लेके आओ मसाला, जा। पैसा निकाल घरे में से, मुँह धोई के आवत है। अच्छा, ठीक है, जल्दी से आना। ठीक है। अरे बाप रे बाप, ये देखा इतना कुल गर्रा माटी होइ के बाटे। तेरी लड़कियन के जल्दी से बिछा दी, नहीं तब ये यहीं मुँह धोए के कहीं का नाम से काली आए, कहना नहीं। ये भगवान हो, कितना जल्दी जल्दी करी कुल। चलो, ठीक है कि? अरे बाबू, पा लागी बाबू, पा लागी। कहाँ बैठी? पा लागी कक्का। कहाँ बैठी बिटिया? अरे बाबू, खटिया बैठे, तू हूँ गज बाटे। और? और बिटिया सब बढ़िया बा ना? हाँ, बढ़िया बा। आवे में कौनो तकलीफ तो ना भई? कौनो तकलीफ ना भा। ये सरवा को पैदल चले, चलो गोड़ के लाई। अरे बाबू, गोड़ दबा दे। और बाबू? कहाँ इतना जो थक गया है, गोड़ दबा और कुल ठीक बा, घरे खाल समाचार अपन बता बिटिया। अपनो ठीक है, ठाक बाटे। हाँ। और बताओ, पानी दाना लेके आई? हाँ, पानी दाना लेके आवा। अच्छा, रुका, रुका, पाहुन आंगन बिटिया, पाहुन। गहन मुँह धोवत है ना, आवत है। अच्छा। हाँ। और काकी कैसे हैं? काकी बहन ठीक है, तो कुछ लियावा, खाए पी लिया जाए, हाँ, ठीक है। काकी माई कैसे हैं बाबू? माइयो ठीक बाटे एकदम। अच्छा। खूब ढेर खा पड़ी हैं। हाँ। अरे और पाहुन? पा लागी काका, पा लागी बाबू। ए पाहुन, ई गोड़ ना है, या गोड़ पाहुन। उतना हम ना निहुर सकित। अरे बकलोलन का। चल यार। बैठा, बैठा। आ जात गए? हाँ, आ जात गए। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक कर, ठीक कर, आ जात गए। ए पाहुन, कुछ मंगावा, खाए पी जाए। हाँ? पेटवा घरे छोड़ के आई रहा का? नाही, तब इहाँ के बिटिया के यहाँ चल जाता, तब कुछ खाए पी के न चल जाए, तब वहीं चल जाए, खाए पी जाए। माने जब निकला घर से सोच के चला रहा का भाई कुछ खाए के न चलब, खाली पेट चलब, अब पहुँचते मन हुरे चालू। हाँ, हाँ, पाहुन, हाँ, हाँ। सोच के चला रहा है। हाँ, पाहुन। हे, जा मसाला लेके आवा। अरे लियावत है मसलवा, वहाँ काहे तू इतना उतलान, हमरा ना समझ में आवत। पहले हाल चाल तो होई दे। अबे कुछ बनाए ना हो का? अरे नाही, वो पनीरिये बनावे के रहा, इनसे कहे जा मसाला लेता, कहते रह जात है, तबे बनवत है, अरे ठीक ना? जल्दी कर, जा, जल्दी कर, खाए बिटिया, पनीर बड़ा मस्त बना रहा है। अरे। बनवाओ, जल्दी कर जा ना। और बाबू, समाचार ठीक बा? हाँ, समाचार एकदम ठीक बा। आय? हाँ, एकदम ठीक बा। बदला ना है, जैसे पहली बार देखे रहे वैसे आ जाओ है, माने छुछमाछर। तोरे घरे पनीर खाते हैं ना? हाँ? तंदुरुस्त है। हाँ भाई। देखा? और काका ठीक बा? एकदम बढ़िया। चला, बढ़िया रहे के चाहे, एकदम जाने। बढ़िया बा, यही। अब तोहरा सबे का दिक्कत होए? रमता जोगा बहता पानी, जहाँ ना तहाँ आपन मांगते खाते मस्त रहो, क्या? हाँ, हाँ। ए बा। ढेर ना बोले, का कहा था, तो कुछ समझ में आवत है? अब ला हम का कहे, का कहे काका, तोही बतावा, कुछ बुरा कहे, कुछ गलत कहे? सही कहा पाहुन। ना पाहुन। एकदम सही कहे। तो कुछ मंगावता, मिठाई सिठाई ना मंगाया, फोन तो किए रहे ना। अब यही बा, मिठाई की बात कह दी है, मिठाई खाबे? हैं? हाँ, पेड़ा, अब, पेड़ा। अब पेड़ा खाए बदे लेड़ा निकारे है, भुलाई गया का शुगर के मरीज है, डायबिटीज है। अब आई पेड़ा आई जाए, जौन हउआरन की नाई फाड़ी पर बा, हुब जौन हुए। अब तो हम मुँह बाए है, भाई आई जाए, जौन उनकरे साथे सटा, सटा है, जौन हुए, तोहरा हो जाए। नाही, ई तो भैया के भवा ना। हाँ, हाँ, हमरे भवन हमरे का होए? तो भैया के भवा तो हम तनकर भाई है ना, छुआछूत से हो जाए, छुआछूत। अरे, इनकर भाई कैसे छुआछूत हो जाए? ना, डॉक्टर ना, डॉक्टर कहे ना, छुआछूत से ना होता है, हाँ। शुगर। अरे आयन बड़का सर। अबे वो ना आया है। हैं? वो आ जाएंगे बाहर। अइबन करही। अइबन करही तोहरे हरकत पे। का हरकत? अब जानत हन के बाबू त हमार जौन हम मांग खाई रहन चारों ओर, कतौ ए दुआर, कतौ ए दुआर, का आमे? कहाँ थे जा मसाला लेके आवा, कब से ये करते सुनते ही नहीं है। का होय मसलवा? पनीरिये बनाऊ भाई। के खाए पनीरिये? अरे बड़ी जोर भूख लाग बा पाहुन जाना। हाँ? पेटे में एकदम चूहा कूदत है। अच्छा, बेटी तू बनवा। माने आवे के पहले जौनो बताई दे रहा, का कि जौनो बिटिया आवत है पनीर बनाए रहा। हाँ, हाँ, फोन किए रहे। बताए ना रे बाबू कह रहे हैं ना, जा लेके आवा। हाँ। पनीरिया नाहीं फारे हो का भाई? फारे बा, कक्का बस बनवे के बाटे। अच्छा, हाँ, देखा, बिटिया बहुत क्या बनवाई कब गए? अच्छा, बड़ा सिस्टम बड़ा फास्ट चलत हो। हमें यहाँ पता ना, कक्का बिटिया बाबू के पता चल गए। ए रे, पनीरो फार के रख दे हैं। और काम में बिजी रहता है, तोसे के बताएं? तनिके बढ़िया से बनाओ। अरे, कक्का के बात। हाँ, बस हमरे चाट गया, बतियाता है, और जानता है। का? वही दिन तोरे हाथ से हम सब पनीर खा गए ना, हाँ। 3 दिन तक खाना ही नहीं खाए। अरे, हाँ, का? एकरे बाद 3 दिन ना खाए हमने। भैया कहन, कहन चला, फिर चला गया। फिर चल जाए। एकदम खुश हो गया। अरे, का, अब आई यहाँ 4-6 दिन रहा, हम तुमका रोज पनीर बनाए, बनाए खियाउब। भैया कहन आज फिर चला, हम तो एकदम खुश हो गया भाई, चला आज फिर। रोज खावत पेट खराब हो गया, हगाई लगबे। अब हम अरे, हमार कहा था, मतलब, भाई, कौनो चीज जब ओवर होए, तो तबीयत खराब हो जाए ना। हाँ, हाँ। तबीयत खराब हो जाए। ठीक बने? लेकिन एक बात है, हम तो 3 दिन तक खाना नहीं खाए पाहुन। हाँ, 3 दिन नहीं खाए हम। ये खाए गए खाना नहीं खाए, ई बार चला बिटिया के चले फिर पनीर ही खाए। पनीर ही खाए सारे के। अच्छा, अच्छा, हाँ भाई, भाई, बिटिया के फ्री मिले था ना? हाँ, फ्री मिले थे। अब बाजारे से अगर खरीद के खाबा जौन हउए, भाई, वो पैसा लागे ने। फ्री में का हो रे, घरे भैंस हउए, ओरिजिनल दूधे का पनीर। का जाता बाजारे से। खा और पाहुन ई काहे का पैसा ना, अरे बेटवा तोहू है ना, तोहार कमाई लागत जान, हमरो तो कमाई लागत हमें। हमरो कमाई लागत। हाँ? सही बात भाई, हमार पैसा तोहार पैसे। हाँ, हाँ, पाहुन, हाँ। तो कहा थे कक्का, 500 रुपया दे देता, भैंसिया बदे पशुहार मंगाई दे। खियाई दे तो कर दूधवा बढ़ जाते। ये का कहा था? किस कक्का से पैसा मांगा था? ए, का कहा थे? इनकर पैसे, हमार पैसे। हाँ। 500, 500, खाली 500। ए भैया, ए पाहुन 500 रुपया दे देता, चुनी सुनी मंगावे कहा था। ऐसा ना पाहुन ने, जौने कुर्ता में पैसा रहा, ओके भुलाई है। हाँ, ओके पैसा भुलाई है। अच्छा, अच्छा, हाँ भाई, हम जानत रहे कि भुलाई है ना, तब पैदल ही है। का होए पैसे यही ना है वीडियो देखा। हाँ। यही ना हम सब पैदल ही है, सवारी ना की है। नहीं, ठीक है कक्का, झूठ है। वो ऐसे ही कहा नहीं, देखा, अब हाँ, क्या वो देखा कि अरे कक्का, मंगवाई की है, पैसा बचावे में तो पैदल भाग गया, जो कहा थे। वो ऐसे ही कहा थे ना, पैसा थोड़े अब मंगवा ये कहा थे भाई, जो ना गए पैदल चलबा सेहत बने। हाँ, हाँ, सेहत बने, हाँ? सेहत बने। अब पैदल चलबा जनो सेहत बने, और दमादे के यहाँ फ्री में खाबा, शरीर बने, ओसे जो ना चौचक। हे, देखा था, तोहरी के यहाँ तो देखा, जब जौनी से पनीर खा ले, देखा था, शरीर एकदम बढ़ गया। उहै बतिया ना। अब और एक बात और, अब भाई, अइबत पैसा कावड़ी लागे, माने भाड़ा भूती लागे ना, हाँ। हैं? अब पैदल चला आया अच्छा, आराम से। चला रहा है तो बोले कि चला आया, चला आया। जा मसाला लेके आओ, पनीर बनोगे बा। जब हमने जाए लागी ने, तो 500 रुपया दे दे भाड़ा भी दे। हाँ? हाँ, हाँ। अरे बाबू, तुम बतिया तो 500 रुपया ए, बिट्टी बात दे ना, बिट्टी बात, हाँ। अरे नहीं, पाहुन का बिट्टी बात रखे बा, दे ना। अब वो हम पनीर के पैक कर देबे, वो लिए जाया जाना। ई कहा था, तो बनाइबू, खाए पी जाए। अरे बनवत है काका, तू अबे बता, काकी कैसे हैं? अरे काकी एकदम मजे में। अब माई? माई एकदम मजे में, खा टारत पड़ी है एकदम। तो ले आए होता। अरे, उनके भैंसी गोरू काम रहा। अच्छा, भैंसिया बच्चा दिएस कि नाहीं? अबे भैंसिया बच्चा ना दे, तबे भैंसिया बेच देहेन। भैंसिया बेच देहेन। चार दिन पहिले इनकरे गाड़ी में दम्बा, उ तो बूढ़ा रहिन, देखत रहिन। ए भैंस देख पाई? नाहीं पाहुन, ई बात ना है। देखा, हम कहे, देखा, हमें सब जरूरत पड़ा, सब खुदे बिटिया के यहाँ जाके खाए पी अरे भाई, जब फ्री मिले तो का जरूरी है मेहनत करे के? हाँ, यही बात। झूठे लिया के सारा भूसा रखा, कोयर पानी हेन तेन, हाँ? निपोर चरखा झूठे। हाँ। अब मेहनत करबा जोनो भाई, बलबा, कोयर, अच्छा, ए, पैसा बोला जिन, जा का नाम से लेके आवा मसाला, जाना कि ना हमें पनीर बनोबे, जा। हाँ, हमने पहले फिर बोले थे, बैठी रहो भाई, बतियावे दे कम से कम, हैं? बतिया जे, देखा। शुगर के मरीज हैं, पता नहीं कब चल दें, कब न चल दें, जोनो भाई बतियावे दे 2 मिनट तनी। ना। का बाबू, बतियाबा कि पनीर खाबा? पनीरिया बना दे तू, बिटिया बिट्टी देखा, कौनी बेला हम सब निकला है, सब रहा है क्या, बिना कुछ खाए पिए। ठीक है, पेटे में चूहा कूदत, बनवा दे, जा। ठीक है, हम जाते बनवे, जा मसाला लेके आओ जल्दी से, जा ना, हम बनवे जाते हैं। बढ़िया बनावा, हाँ? अरे, काका, बात कर। अरे, देखा, अब देखा ना कि ये तोहार एकदम होए लगे। हाँ, बिटिया, बनाओ, जौने जीभी से पानी गिरे लगे, बिटिया, ऐसा बनावा, हाँ? हाँ, हाँ, हाँ। महक, महक। कहो भैया। हाँ, एकदम महक। हाँ, वो दाई पर कितना बढ़िया पनीर बना रहा है। हाँ, एकदम। हाँ, वैसे ही पनीर बाहर बिटिया लगे, मस्त एकदम लगा, हाँ? और पाहुन? और एकदम काका बढ़िया बा, फर्स्ट क्लास, हाँ। जाने? पनीर चक्कर तोहे ना भुला भाई। ओहर चलत अंकित। और समाचार बतावा। तो जातन मसाला लिया और बिट्टी बना। अरे मसाला बा घरा में। हम जानत रहे तू सुबह अइबे ने। हाँ। और का, जानत रहे तू सुबह अइबे। मर मसाला उतना धरे रहित है। हाँ, सही कहा था, धरे रहे के चाहे। ए बिट्टी, तनी जल्दी बनाओ। बनाओ तो जल्दी बनाओ। हाँ, नहीं तो भाई खाए पी के निकल जाबे, बारिश बुन्नी के दिन है। हाँ, हाँ। भाई रुका, ज्यादा टाइम राना परोस देखे का कहे कि रोज इन्ने पहुँचे रहथन बिटिया के यहाँ। अरे कुछ न कहे रान परोस, सब जानत हन कि जौन बकलोल हन, ललचाह हन, लतखोर हन। महकई लाग, महकई लाग। महकई लाग पाहुन। हाँ। लगत बनाता। बड़ा तेज निकुर हो, एकदम माल सीआईडी कुकुर। हाँ, हाँ, हाँ। सीआईडी कुकुर फेल तोरे सबे का आगे। ये पाहुन, अक्खा मसाला लिया है का? हाँ, पक्का तो ली है हो। सही है, देखा, बुकलका मसाला में ना निकलत। मान गए भाई, कुकुरो से बेहद तहार सब एक नुकुरा बा। बड़ा मस्त, बिट्टी एक नंबर पनीर नंबर बना दे, एक नंबर पनीर बनवात है, हाँ? हाँ। सूंघ के माने पता पाइए कौन मसाला डला तुम में। जीभी से पानी गिरे लगा सरवा। हैं? हैं? ए, देखा, जीभिया के पनिया बचाए रहा, ज्यादा पनिया गिरे लागे, सुखाई जाए पनिया अंदरवा के। ए पाहुन, पनीरिया सूंघे बस सरवा एकदम मुँह में पानी आवे लगे ने। हाँ, एक हाँ। देखा, देर खा देखो, आवत है। अगर माने मुँह ऐसे कह दे, जोनो टप देने चुई जाए नीचे, ना? और पाहुन? और एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास। बढ़िया अपना? आपन बतावा। आपन सब बढ़िया बाटे। चला, बढ़िया रहा है, चाहे। तनी जल्दी, बिट्टी बन के का? मसलवा लेत आओ, मसलवा कम पड़त। अरे, मसलवा उतने बनाओ, उतना मसाला बा। बड़ा बढ़िया महकता। बढ़िया महकता, जा। कहो पाहुन? मसाला लेके आओ। उतना ही मसाला में देखा था, उनका सब एक निकुरा फाटा जाता, सूंघ सूंघ, अब भाई जो ना मसाला। तनी जल्दी करा बिट्टी, है जानू। हे पाहुन। बैठा, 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 आराम से बैठा। तनी जल्दी करवा। अरे, एकदम पनीरिया। अच्छा कहा थे काका, पनीर खाए में बड़ी मजा आवत है ना? अरे, हाँ, ये कुछ बहुत मजा आवत हो। हैं? हाँ। हाँ। पनीर साहब, भाई साहब मिल जाए ना, तो जान ला कुल खाना बिसर जाए हम सब। अच्छा, परसों तो सुबह आए रहे, परसों खाए के रहा, घरे खाना खा रहे कि नहीं? सही से बताओ। ना खाए रहे। घरे खाना खा के तो, अबे आज सबेरे तक खाना ना खाए, ये भैया कहेन चला आज बिट्टी के यहाँ चले के बा। फिर हम कहे, तब फिर पनीर आज मिले। हाँ। वाह भाई वाह, माने के पड़े, क्या गजब। हाँ। माने बिटिया के यहाँ खाए, और बिटिया यहाँ खाबा 2 दिन बाद। हाँ, यही नाते देखा पाहुन, यही नाते आए थे हम सब एक दिन हींच के बाल बार खाई ले छे। ताकि 3 दिन चले। हाँ, 3 दिन चले, कहो भैया। हाँ, 3 दिन। भैया नहीं खाए। लेकिन अगले दाएं बिटिया पनीर एक नंबर बनाए। पनीर एक, अरे, हाँ। दो पाँच नंबर एक बनता है, महकत। महकत तबाह होइसे। एकदम। हाँ, मसाला वसाला कम देना मैंने पाहुन। अच्छा, कहा थे काका, पनीर आँखी ना देखे है का? देखे बहुत, लेकिन तोहरे घरे जैसे ना देखे है। घरे। अच्छा, हाँ, हाँ, भाई, हमरे घरे फ्री मिल जाता ना। हाँ, फ्री। अब बाजारे में जोनो खरीदे खोए, पैसा लगावे खोए। अरे, पाहुन के बात, बाजारे से जा ना, सरे पाउडर पनीर फाड़ के बेचत हैं भैया, हाँ? पाउडरे के। पाउडरे को में स्वाद ही नहीं आवत। अब यहाँ भाई फ्री वाली जौन मस्त बा एकदम जौन हउए। अरे ये घरे के दूध। भैंसी के दूध, हाँ? और ओकर पनीर कहत एक नंबर भैया। हो भैया? एक नंबर पनीर। जाना पाहुन, अइसन बात नाहीं बा। भैया कहत हन मंगावे, हम कहे नाहीं, जब खाए के मन रहे, चला बिटिया के यहाँ चल जाए। तो पनीरिया के साथे का लेबा, पूड़ी चाहे रोटी? अब पूड़ी भाई, ए बिट्टी, मजा आ रहे। पूड़ी उड़ी छान दे, पूड़ी। पूड़ी बिट्टी के छान। हाँ, पूड़ी। पूड़ी? हाँ। ते पूड़ी बनावा, पूड़ी। हाँ। अउ देखू, हम्मे बता जौनो माने कोहड़ा के सब्जी बनाए दू, न सब बदे पनीर बनाऊ। काहे के पाहुन? कोहड़ा के सब्जी काहे के बनवावत है? अरे भाई, हम अरे वो तहूँ तनी तोहरे की नाईं हम रोज ना चली पाइब ना, हम्मा जौन को साग पात हम चलत, माने जौन ज्यादा अंड बंड चीज हम ना खाए। ते का कहत रहो? अरे हम कहत हई ना, हम्मा बदे जौन कोहड़ा के सब्जी बनाई दू और रोटी। अच्छा। एन्हाई सबे बदे जौन पनीर बनाए दू और पूड़ी। हाँ, हाँ। ठीक बा ना? को काका? हाँ, ठीक है। हाँ। पनीरिया ठीक बा ना? एक नंबर। हाँ, पनीरिया ठीक है। लेकिन ए पाहुन, काहे खाबा ना हो? अरे, खाब हमहू, हमहू खाब जौन लेकिन भाई, पनीरिया ना खाई। हाँ, तो बे पनीर खाबा भाई, हमने पनीर खाबा, 2 दिन पेट छोड़ के आ घरे, जौन भूखा चाप के खाबा खींच के। बनाओ संतु, पनीरिया हमने खा लेबे। ए बेटी, तनी जल्दी करे। का? एकदम माने रही ना जात ना काका। एकदम बर्दाश्त ना हो। माने लेकिन हम्मे ना मांगत राजू, तोहार त बे नकिया जौन कुकुरो से बेहज तो बा हो। कैसे माँ के, तू तो कोहड़ा आलू सब्जी खाए वाला है। हाँ, देखा, हम सब 3 दिन कैसे उपवास है खाए के नाते। हाँ। चला, कुल ठीक बा, ये सरवा थोड़ा दिक्कत होई गई रही है। का पाहुन? अरे, कौनो दिक्कत है, बतावा हमें सबके। नहीं, कौनो, सच कौनो दिक्कत है ही ना, कुछ। मसाला ना, तेल ना है, बताओ। अरे, कुछ ना बाबू, बात। दिक्कत माने वही है कि जौन भैंसिया लगावत रहे ना। हाँ। तो का लात मार दियस का? नहीं, लात मार दे, हमार भैंस बड़ी सीधी बे। तब का दिक्कत? भैंसिया लगावत रहे जौन खेसरवा खौराहा कुकुर आए। हाँ। भैंसिया के लगा। और टंगिया उठा जौन भैंसिया के टंगिया पर मूतत रहा और बिचवा में कहीं जाए जौन मूते सरवा दुधवा में चला गए। त हम कहे जौन है कुकुरे के मूते से का दिक्कत बा? कुकुर तो भगवान के ऊपर सारे मूत देत हैं, हैं? कुकुर से का दिक्कत बा? चले फर्स्ट क्लास जौन है माने बनाए जाए जौन है भाई, और पनीर उनीर बने जौन है महके गमगमाए महकत बटबक या चाप खाए एकदम मजा आए जाए। हो काका? पेटवा ते मार तो देख, गैस वैस बनी हो का? हाँ, हाँ, गैस बनी है। नहीं, नहीं, तोहार पेटवा ठीक बा भैया, हाँ? वो कहत रहे ना, पता नहीं कहीं किस तरह बदहजमी बा, सीनवा जरत है। हाँ। कच्ची ढेकरावे लग का? हाँ। हाँ, पाहुन, वो सोचत रहे तन क्या वो अच्छा, अच्छा, रुका रहा। ए, तै जल्दी कर रे, जल्दी कर। नहीं, नहीं, वो बात नहीं बा। अरे, काका के बात, रुका, ए, रुका, रुका, रुका। पेटवा कहीं कैसे ना, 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 भूख का मारा फूलत है। माने अगर नाई खाए है तूने, वो खा ना, वो तोरे पेटवा में गैस बनी, भाई, पनीरिया खाबा, जहाँ पुड़िया खाबा, तुरंत सही। ए, नहीं, ए, ए, बनाओ, जल्दी बनाओ रे। ए, ए, अरे, अरे। ए भैया, देखा, पनीर। बात सुने तू। हाँ। बिटिया घरे आए है, अगर वैसे चला जाब, दुनिया का कहे? हाँ, ऐसन करा, तू खाए पी के आया, हम चलत है, हमार तनी ए काका, बैठा, यार, बोल, सही बैठा, ए, अरे, तई जल्दी कर, जल्दी कर, ए, भूख मारा, पेट इनका फूल गया है। हाँ, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। ए काका, बैठा राजू, बैठा। ए, बैठा हो, बैठा, बैठा। ए, अरे, हमार बात सुना पहले, बैठा राजू, ए, बोल। सुना, बात ये सुना। 5 मिनट, ओसे ज्यादा समय ना लागे, खाली 5 मिनट, तुरंत बना के लियावा, तुरंत खा जा। नहीं, पाहुन जाए, हमें चला जाए, बहुत लंबा रास्ता। राजू ने खाली 5 मिनट लागे, ए, जल्दी कर रहा है। अरे, पुड़िया निकला था। अरे, ए काका, अरे, अरे, बैठ, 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 बैठा, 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 बैठा था, ए पाहुन, रुका, एक बात सुना हमार। कहत रहे वो कोहड़ा के सब्जी तनी के, हाँ, पुड़िया दे दे, खा ले, तो पनीरिया अरे, काका के बात। अब तू कोहड़ा के सब्जी खाबे? पनीर बने त इतनी बढ़िया महकत गम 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 गम, जौन पनीर खा। कोहड़ा के सब्जी, कोहड़ा के सब्जी हम खाब, कोहड़ा के सब्जी रोटी। तू पनीर और पूड़ी खा। बैठा, बैठा, ना, तेरे पेटवा, पेटवा ना ठीक, मैं पेटवा ना बेजाय कह दे ना। अरे ना बेजा करे राजू, सही हो जाए। बैठा, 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 बैठा। ए पाहुने, अच्छा, पाहुन, चला, हमने मौसम बहुत बेकार बा ना। उठा, चला, चला। खाबा ना का? नहीं, नहीं, फिर आनी दिन आवत है यहाँ। आनी दिन आवत है, फिर खाब हम सब, हाँ? 2 दिन बाद। अब मौसम भी खराब है, भाई, रान परोस देखिए, कहीं रोज आके बिटिया के 2 दिन बाद। खाबे करत है ना। चल, चल। 2 दिन बाद, 2 दिन बाद। सर। बाबू कहाँ गए? गए। काहे के? 80 के स्पीड में गए तहार बाबू और कक्का। काहे के? का तन पेट में गैस बन के पेट फाटे वाला बा, कुछ खाए न पाए, पी न पाए, भाग गए। अरे देखा, हम इतना जल्दी जल्दी बनाए हैं पनीर और पूड़ी, चला गए, बतावा। अब चला, ठीक बा, लियाओ पनीर पूड़ी खाई जौन हो गए। कोहड़ा के सब्जी के जौन हो, वो उधाई दे रहा हूँ कि भाई बा वैसे ही। नहीं, ओका अब हम कहे थोड़ी देर बाद बनैले, बाबू खा के चला जाइए। बहुत सही, अब ओके जौन हो तोप के रख दे, ओके जौन हो बाद में बनाओ, या पनीर और पूड़ी खाई, तार बाबू का कद गए। कहाँ थे पहुँचा दे पनीर पूड़ी, पनीर ये घर ले जाए के? का करे? खाए ले, बताओ, आए रहन खाए बदे। नहीं, नहीं, फोन लगाओ, पूछे, देखा जौन हो ले जाते। हाँ? फोन लगावा, देखा, अच्छा, पूछा। चला जा दे, तू लेटा, हम जाते का ना। हाँ, जा पनीर पूड़ी लेके आवा भाई, ही ना जिंदगी में यहाँ। काहे? अब नहीं। तब तू कुछ किया का? हम का करे? बोला का बाबू के? का हम बोले? ऐसे कैसे चला गए? हम तो बस खाली इतना ही कहे, जौन हउवे दूहत रहे, जौन हउवे और कुकुर मूतत रहा, वो छिट्टा चला गया। हम जानत रहे, तू कुछ ना कुछ कलाकारी जरूर करे हो। ऐसे हमार काका बाबू ना जाइए, जाना कि नहीं? जहाँ वो सब 20-20 से पूरी और कानों से एक एक थरिये पनीर खाए जात रहन और अंदर में चला गए, तू कुछ ना कुछ जरूर करे, तू कभी ना सुधर सकता। अरे? बताओ, हमारे बाबू और काका भगा दिए ना, हम इतना बढ़िया से पनीर बना रहे। ज्यादा मुलुक्का जिन झारा, ना नुकनुकाई चालू कर दू तुरंते। तू काहे का? हमार बाबू कक्का ना कहा होतन, बिना खाए जाते ना। पागल है का रे? आय? न तोहरे बुद्धि बा, न तोहरे कक्का बाबुआ के बुद्धि बा। बताओ, फोन कइ कह रहन, बिटिया बनाई दू, हम का नाम से आऊ। अरे तनी दिमाग से सोच, कितना बेइज्जती होत हमार। अरे तोरे बेइज्जती समय का हमार बाबू कक्का चला गए, बताओ। अच्छा, हमारे बेइज्जती से कुछ नहीं। आय? 20-20 पूड़ी खात रहने, इतना थरिये पनीर। हाँ, वही के नाते। और उनकर खबवा सब जो ना देखा रहा घरे, ओकर ससुरवा कितना खात है। और दूसरे तीसरे रोज पहुँचे बा। तू कुल देखत रहा, तू काहे भगाया, काहे कैसे का बताओ, काहे का? अरे भगवान, हम एक नाते भगाए हैं, कैसे बे रोज ऐसे करत रही तो बेइज्जती होए, नहू सब एक बेइज्जती होए और हमारा बेइज्जती होए। पूरा गाँव कहे दोनों के ललचाहा हैं, पगलेट हैं, बकलोल हैं। तनी अपने दिमागवा सोच कुछ बढ़िया से, हैं? अब आई ही ने, अब सही है। आई दुनिया मान मेहररुआ जौन आवत हिन, कहीं का हो तोहार बाबू कहिया लइहीं, काहे जौन है पूछत हिन, तैके पता बा, तोर मजा लेत हिन। एक नाते मजा लेत हिन कि दूसरे तीसरे पहुँचा हैं रोज, आई ही जौन वो पनीर खाई, और यही ना, ये कंडीशन अगर रहत ना, तो कुछ दिन कहे लगते का हो पनीर की बिटिया, ऐसे काहे चालू कर देते? समझ में आए? हैं? हाँ, चल उठ तब, जो लिया पनीर बनाई खाई। हाँ, लिया पनीर खाई। मुलुक्का झारे चालू कर दी। अब ना आई।